तो स्कूलवा क कमवा काहे नाई पूरा किहे है? मम्मी, लाइट नाई रहा। तो मोमबत्ती जलाए लिहे होते। मम्मी, माचिस नाई रहा। माचिस काहे नाई रहा? माचिस पूजा वाले घर मा रखा रहा। तो वहीं से उठाई लेते। मम्मी, हम कल्हिया नहाए नाई रहेन। काहे नाई नहाए रहे? पनिये नाई रहा। पानी काहे नाई रहा? मोटरा नाई चलत रहा मम्मी। का रे दहिजरा क पुतवा, मोटरा काहे नाई चलत रहा रे? अबहीं किहे बतायन तो है, लाइट नाई रहा, यही के नाता नाई चलत रहा। तोहार पढ़े लिखे मा जीव नाई लागत है, तू खाली दिन भर वही फुलगेनवा के पीछे पड़ा रहत हऊ। जाओ मम्मी, तुहू जौने चोट्टिन के बात करत हो। कल्हिया 1 किलो टमाटर लाए रहेन, आए रही घरा, आधा किलो चोराए लई गई। तुहू तो वही लायक हव, जैसे तोहरे बाप निकम्मा, हम्मे लागत है कि तुहू वैसे निकरबो निकम्मा। हे मम्मी, हम करब बिजनेस, और देखियो जब हम बिजनेस करब ना, तो अच्छे अच्छे के हाथ में कटोरा पकड़ाई देबै। अच्छा, ऊ कैसे? हम बेचब गोलगप्पा, और अच्छे अच्छे हमरे सामने कटोरा लइके खड़ा होइहैं। एक महीना स्कूल बंद होई गए, तोरे जवन अउतो जात रहा तै उहो भुलाई गए। बताओ, 5 के बाद का आवत है? 6 और 7। लागत है भुलान नाई है पढ़ैया। और 6 7 के बाद का आवत है? 8 9 10। और 8 9 10 के बाद का आवत है? 8 9 10 के बाद गुलाम बेगम बादशाह। तू दहिजरू क पुतऊ दिन भर यह बगिया वह बगिया, यह जुआ ताश खेलत हव, यह कुल तोहरे आवत है। और पढ़े लिखे के होत है तो तोहार नानी माई सब याद आवे लागत ही। अरे साला, गड़बड़ होई गए। अरे का भय दखिनहा, काहे कलुआ के क्लास लगाए हो? आई गए बड़े जने, तू ही समझाओ एका। अरे एकरे मास्टर साहेब फोन किहे रहे, ई वन्हे कुत्ता उत्ता बनाई दिहिस रहा। आय कल्लू, यहर ताको। मने गुरु भगवान हुअत है, तुहैं यह कुल कहे के चाही? नाही बड़का बप्पा, मास्टर साहब का हम बहुत सम्मान करीत है। उ बात ऐसन भवा ना कि घर से खाना लइ गए रहन दोपहरे में खाए खरती, तो मास्टर साहब टिफिन खोलिन तो वन्हे खाना बड़ा बढ़िया लाग, तो वह कुल खाई गए। चलो कौनो बात नाई है, गुरु रहे, खाए लिहिन तो खाए लिहिन, एक दिन के बात रहा। इहे हमहू सोचन। फिर मास्टर साहब पूछिन कि घरे बतैबो तो नाई? तो हम कहन नाई गुरुजी, घरे बताए देबे कि कुकुर खाए लिहिस। अच्छा, अब यहमा हमार कवन गलती है, बताओ बड़के बप्पा? गलती तो केहू क नाई है, बस खाली थोड़ा सा मिसअंडरस्टैंडिंग होई गए है। अच्छा ठीक है, यहमें तो तोहार कौनो गलती नाई है। और ई कहे कवन जरूरी है, अल्ली बे नगारा, मास्टर साहब मर गए, स्कूल है हमारा। देख कल्लू, ई सब बहुत बुरी बात है, जाने रहे, खानदान के नाव मिट्टी में मिलावत है तैं। तो तोहरा ही सब कवन झंडा गाड़े हो? जब हम रोई थे तो केउ नाई देखत हो, जब हम दुखी रही थे तब्बो केउ नाई देखत हो, जब हम खुश रही थे तब्बो केउ नाई देखत हो। तो का भाई, और कहूँ जो एक दिन स्कूल न जाओ तो पूरा खानदान देखे लागत है। आज हम नाई जाब पढ़े, आज हमार पेट पिरात है। देखेउ बड़े जने, ई झूठे बहाना बनावत है, पेट वेट कुछु नाई पिरात है एकर। अरे होइ सकत है भाई, पिराए लाग हो, गर्मी इतना होत है। अरे कल्लू, पढ़े नाई चलबो? चलब चलब, कब्बे से नाई हम तैयार हैं। जाओ दहिजरू क पुतऊ। चलो चली, पढ़ाई इतना जरूरी है कि पूछो ना। मम्मी, हम्मे खरती खाना वाना ना बनाई, स्कूल में रोज खिचड़ी बनत है, कटोरा हम बैगे में धरे हैं, वहीं खाए लेबै। देखेउ बड़े जने, मारे है जीव कचुआई दिहे है। अरे लड़के हुए हो, जसस बड़ा होइहैं सुधर जइहैं सब। हाँ, आई गयो सुखे तुहू, तुहू खौरहवन कुकुरवन घत दिना भर यहर वहर दौरा करत हो। बनवारी भइया, ई बताओ कि हम कस लागित है? कस लागत हो? जैसे गोबरक छुअत। अरे नाही भइया, तू हम्मे देख के जरत हो। एक ठू बात बताई, एक ठू लड़की हम्मे हंस के देखत रही। होइ नहीं सकत, होइ नहीं सकत। पहिले ई कन्फर्म कइ लियो कि तुहें हंस के देखत रही कि तुहें देख के हंसत रही। अरे मानो चाहे ना मानो बनवारी भइया, स्मार्ट तो हम हइये हई। हाँ तब और का, भूतों सा चेहरा तेरा, चुड़ैल सी मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुत्ता भी हैरान है। हो रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुत्ता भी हैरान है। वैसे कहूँ से जरई के बू आवत ही, हम्मे देख के जरत है कुछ लोग। दोस्ती करो चौराहे वाली से और प्यार करो होटल वाली से, प्रोग्राम करो पड़ोस वाली से और मार खाओ घर वाली से। तुम्हारे लिए यही प्रार्थना है प्रभु से, ये बनवारी भैया। यही लिए, यही लिए तुहें छोड़ के चली गई है तोहार मेहररुआ, तोहार करमवै वैसे है। तुहें तलाक दिहिस, बहुत बढ़िया भय। तो का भय? अच्छा, ई बताओ, जब तोर मेहररुआ तोका तलाक दिहिस होई, तो तोका बड़ी तकलीफ भय होई। नाही, बिल्कुल नाही। अब हम ज्यादा सुखी हई। पहिले हम्मे दुई मनई के काम करे के परत रहा, अब हम्मे यक्के मनई के काम करे के परत है। तू हौ बहुत बड़ा निकम्मा, तू हौ धरती के बोझ, तू हौ बहुत बड़ा वाला हरामी। देखो बनवारी भैया, तुहसे कुछ मांगे जांचे नाई जाइत है, ई हमार पर्सनल लाइफ हुए, यहमें हम चाहे जवन करी, तू हमसे ऐंठा ना करो, एक बात जान लियो। नाई तो हमसे बुरा केउ होई नाई। बिल्कुल सही कहत है तैं, तोरे इतना बुरा पूरे संसार मा, पूरे धरती पर कहूँ केउ ना होई। आपन नाई देख पावत हौ, हाथी और चूंटी के जोड़ी है, और सबके में तू कमी निहारत हौ। बहुत बढ़िया टाइम पास हुअत है। सुखे, एक बात जान लियो, जवन कहो, जवन कहो, अब एक्को लफ्ज आगे बढ़ो ना। तू हमार कुछ बिगाड़ नाई पइबो, और ढेर बोलबो तो मारब लथियर लथियर। आटा को पीस कर कभी मैदा नहीं हुआ, आटा को पीस कर कभी मैदा नहीं हुआ, और बनवारी को कोई हाथ लगा दे, ऐसा माई का लाल इस धरती पर कभी पैदा नहीं हुआ। रुक जाओ, तोहर डायलॉग हम निकार लीत है। ई बताओ, तू गुस्सा में मारे है हम्मे कि मजाक मा? गुस्सा मा मारन है, काव कइ लेबो? हाँ, तब ठीक है, कौनो बात नाई है, काहे से मजाक हम्मे बिल्कुल पसंद नाई है। ऐसन है ना, देखे में एकदम भुखमरी के ब्रांड एम्बेसडर लागत हो, यही लिए हाथ नाई उठाइत है कि अब्बे कहूँ मारी वारी एक हाथ के मारे मर वर जाओ, तो उहे वाली हाल होइ जाई, माछी मार के फांसी ले लियो। भुखमरी के ब्रांड एम्बेसडर नाई, मेरी माँ ने दूध पिलाया है तो मैं दहाड़ रहा हूँ। और केकर महतारी पानी पियाई के बड़ी की है? मार धार ससुर तोहार हम गटई दबाई देब, खतम होइ जाबो यहीं। तू होइ गए है सार कुकुर, कुकुरक मार अढ़ाई परग, पों पों चिल्लाबो, फिर वही मेर होइ जाबो। इतना मार जात है और बेइज्जत होत है, उतने तोर इज्जत बाढ़त है। होई गए मार बड़की जिज्जी, होई गए मार। केत्थू खरती हुअत है दखिनहिया। अरे जिज्जी ना पूछो, दोनों जने वैसे हैं। हाँ, तो भैया बाबू बहिनी लोग कमेंट कइके जरूर बतावें कि वीडियो कैसा लगा आप सबका, और हाजिर हैं आप सबके कमेंट लइके। हाँ, सनी पाल बौद्ध जी के कमेंट है यूपी प्रयागराज से। औरंगजेब खान भैया के कमेंट है। उज्जवल कुमार भैया के कमेंट है। निशा राज जी के कमेंट है। गुप्ता जी के कमेंट है। विजय पांडे जी के कमेंट है। राम गणेश राजपूत जी के कमेंट है। मीना देवी के कमेंट है। मंजूर अहमद जी के कमेंट है। कृष्ण कुमार जी के कमेंट है। ब्रजेश प्रजापति जी के कमेंट है। भाई लाल फ्राम विजयपुर भदोही से कमेंट है। एकता कुमारी जी के कमेंट है। अर्चना उपाध्याय जी के कमेंट है। श्याम सुंदर विश्वकर्मा जी के कमेंट है। महक अहमदाबाद से कमेंट है। हरिश्चंद जी के कमेंट है। तालिब शाह उतरौला से इस्लाम भाई के कमेंट है। शिवनंदन गुप्ता पहाड़ापुर से कमेंट है। परशुराम वर्मा जी के कमेंट है लखीमपुर खीरी से। इसरार खान भैया के कमेंट है। रंजीत कुमार मुंबई KEM hospital से भैया के कमेंट है। प्यासी प्यासी के कमेंट है। प्यासी प्यासी के कमेंट है कि मेरा कमेंट पूरा पढ़ा जाए। विनय प्यासी मझियार, RST तूफान जी। कोमल प्रजापति जी के कमेंट है। मुस्कान प्रजापति अकवरिया बस्ती से कमेंट है। बद्री नारायण सिंह के कमेंट है। श्यामलाल हरिजन सिकंदरपुर बस्ती से कमेंट है। प्रिंसी चौहान जी के कमेंट है। दयाराम लुधियाना से कमेंट है। दयानाथ पांडे जी के कमेंट है। शीतल सिंह जी के कमेंट है, लिखिन है मेरा नाम भी लीजिए, तो आपका नाम लिया गए। अब मिला जाई अगले वीडियो में, तब तक के लिए आप स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल। और वीडियो को लाइक करना ना भूलें, वीडियो शेयर करना ना भूलें, चैनल सब्सक्राइब करना तो बिल्कुल ना भूलें।